अरे, हमके यार एक बार बोल दिखावा यार। अरे बोल दे यार। एक बार, एक बार बोल दिखावा। अरे का बोले यार? यार देख ले। देखा, देखा, आवाज पूरी बदल गया है। हाँ यार। हाँ यार, ये तो भर्ती पड़वा था यार, लागत है, देखा। भाग गया सारा नाम है। पैसा दुगना, पैसा दुगना। अरे, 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 इन्वेस्टमेंट गुरु होता। अब नई स्कीम कब आए? अरे, भाग, भाग, खिसियान बदल के लाते मारे। हमका का पता पैसा उतना, हम तो कर रहे हैं मकान था। तो होई का होगा? हम ना जानी। अरे यार, का नाटक कर रहा है सब? पैसा घरे में तो रहा है। अच्छा, घर में रहा तो होई का होगा? तो का ओकर भूत उठा ले जा? अपने दिन निकला के रहा। हो सका है, अपने गाँव में साला हमेशा कुछ ना कुछ होत रहा चमत्कार। और जौन वो पिछले हफ्ते तो जूना में जान पैसा हारा रहा, का वो भूतवा खेले का रहा ना? अरे हाँ। हाँ, वाह, तू सब कहूँ आउट के है, बिना काम के नाटक के है। इनका पैसा हेराए के बाद कहाँ कहाँ? ये तो पैसा। अरे, साला हम यही तो पैसा रख के, साला पैसे गायब हो जाता है घर में से। रुका, याद आई रखे रहे, याद आई रखे रहे। अरे, यही रखे रहे यार, वो कहाँ रखी थी हम? अपना यारी वारी के यहाँ दूसरे के लगावा था, कहाँ बता। अरे, तो राजू ने केस कैसे होए? पैसो घर में से कहाँ चला? कहाँ, कहाँ भूत उठा लेंगे कैसे? भूत उठा लेंगे? चमत्कार होता है। बिना तो कहे ऐसे कैसे चले यार? चली हुआ देखी तो हरकेशवा के राजू नहीं के हेराई के पैसा। चलते ही जब तक गाँव बताओ ना तब तक हमारे पेटे बचे ना। हे सुनत हा हो, सुनत हा। ओ, भोलू काका। ये कहाँ से उठाई चला ना? का हो, भोलू काका? अरे राजू नहीं के पता ना पाया। का? हरकेश के घर में राजू नहीं के चोरी होइ गए, 50,000 रुपया हेरा गया राजू नहीं के। का चोरी होइ गए हो, कैसे? अरे यार, उनके घर में पता ना के निकाल लीस, गुहार लगाए यहाँ भाई चोरी होइ गए। चोर पकड़ा ना है का? राजू नहीं के उनके घर ही में चोर, हाँ। अच्छा, के हो? अरे यार, रंजीत नवा नवा जूता खरीदे हैं, उन्हीं ले होइहैं और के ले राजू नहीं के। पहले से चोर लागत है। हाँ यार। पक्का चोर है बेवड़ा सारू। ठीक है, सही। अब बता दे, अब बात पूरा गांव भरे में आगे की ना फैले, मजा ही आए। यार, एक चीज गड़बड़ तो भा है, हमका लागत है साला कुछ करे के पड़े जरूर है। काहे पैसा वाली बात पूरे गांव में फैल चुकी है, हो जाए बड़ी बदनामी हमार, कुछ न कुछ तो सोचे के पड़े करते हैं। अरे रंजीत सुना हो यार, हम बताई तो ना, लेकिन बताए देत ही, तो जौन पैसवा रहन ही यार, वो हम एक जने पंडित जी कहे पे, ओकर एक ठो स्कीम में लगा दे रहे ऑनलाइन। हैं? कौन स्कीम? अरे यार, जैसन 10 के 20 देत है, तो जैसन हम 50,000 लगा दे रहे, 1 लाख तो हमका रहन सोना वाला हुआ। अरे अच्छा। हाँ, और पूरे गांव बात फैल चुकी है, तो हमके बताई दिए तो। चला ठीक है। और हो भोलू काका? ठीक है भैया, ठीक है। अरे सुने ही एक ठे स्कीम आया है। हाँ सुने तो हम वही राजू नहीं के। हाँ, 10 लगावा 25 पावा। अरे राजू नहीं के सुने ही जे 10 लगाए रहा ओकर 25,000 आ गया है खतवे में। हाँ। हाँ, हाँ यार, महू लगाओ। यार, हम खेत बेच के लगाए देब यार। हाँ, वो लगाओ। आवा चला काम करा। आवा चली हरकेश के, चला। हाँ, आवा चली। चला, पता लगा के आई राजू नहीं के। भैया, आ गया हरकेश के घर। चला, अपने सब जने पैसवा डबल करा लीन जाए। कहत रहबे क्या है लगावे, कहाँ बा? पिछुआ आवत ना हो, सबे कहे। चला। चला, पहुँच गए घर। देखी हरकेश, हाँ, कहाँ राजू नहीं के। अरे हरकेश, कहाँ हा हो? पैसवा हमहू दोगना करावे के है। करे का है यार, 50 के एक करे का है। अरे का वा भैया, का वा चिल्लाता सब जने, का वा? अरे सुने राजू नहीं के पैसा डबल करावत हा सबके, हमहू सब लइके आई करवावे। यार, हमरो करा यार, 50 के 1 लाख चाहिए। का बतावत रहेन कि पैसवा डबल होता है, तो हमहू लेके आए, हमहू डबल करावे का है। अरे वो तो बस ऐसे वो बोल दे रहे बस। ए, ए, हमहू पैसवा डबल करावे का हो? अगर पैसवा डबल ना बना, मेरे तरह कूटो जावे। और का? हाँ। अरे रुकत जा हो, रुकत जा, पैसवा यहीं रखा रहन है। अरे हम गलती से का दूसरे अलमारी में रख दे रहे। रे रंजीतवा? का भा? तोहार इतनी बड़ी हिम्मत, तू हमार पैसा काहे रखे अलमारी में? अरे हम गलती से रख दे, हमका का पता पूरा गाँव वाले तोहरे पास पैसा लइके चला आई हैं। तोहरे चक्कर में आज पूरी इज्जत हमार चली गई। अरे तू ही तो कहे रहा का कहत है, कुल गौना में फोने फैला ना रहा है, स्कीम चली, स्कीम निकाले रहा है, अब इज्जत जा कुटाई होई गई। का हो फेंकू? का हो भुल्ले काका? ठीक है राजू, नहीं के ओकर हरकेशवा का आवाजिया बदल गई जब से कूटा गाऊ। का बात करता है राजू? हाँ सही हो। का मेहरारू नाहीं बोले का अब? अब बोलत तो यार मेहरारू के आवाजिया एकदम पातर पातर निकलत है। हाँ। हाँ। पता ना यार, चली की तो। कुटाई तो भाई बहुत तगड़ी हो। ए, चला ओके मजा लेवा जाता है। हाँ, चला यार, चला, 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 चला भैया तो। चला, ओके। ए, हमके यार एक बार बोल दिखावा यार। अरे बोल दे यार। एक बार बोल दिखावा। अरे का बोले यार? यार देख ले। देखा, देखा, आवाजिया पूरी बदल गया है। हाँ यार। हाँ यार, नहीं तो भलसी पड़वा टाइम लागत है, देखा। भाग जा सारे ना भाई। रहा सारे, हम बताई तहा सबके, हम लीथ बदला एक हम। हरकेशवा के मूड़ देखत हा। हाँ यार, लेकिन का करे जा सकत? एक काम कीन जा सकत है। का? एके जौन कुटाई वाली वीडियो रही ही, हाँ। ओका चला फेसबुक पे वायरल कर देवा हाँ, जाए। अपलोड कर दीन जाए। हाँ, अपलोड कर दीन वायरल जाए। हो जाए। हाँ, हाँ, चला, चला, चला। ई का भेजत है रंजितवा? यह पैसा दुगना करने वाला खुद आधा हो गया। हैं? अभी केहू ना भेजे है का? यह पैसा दुगना करने वाला खुद आधा हो गया। हैं? अरे सारे निकाल, आ भेजत है सब। यह पैसा दुगना करने वाला खुद आधा हो गया। अरे यार, ये तो जहीं देखा वहीं लगे पहुंच गया है। पूरे गांव फैलत है। पैसा दुगना, पैसा दुगना। अरे, अरे, हमरा इन्वेस्टमेंट गुरु आवत है। अब नई स्कीम कब आए? भाग, अरे, ससुर, मैं भाग, भाग, खिसियान बदलिए लाते मारे।